जब से सूत के उठी ही यू, तब से पूरा काम करे ही। मने बताओ, सुबेरवे से चाय बनाइस, नाश्ता बनाइस, माजे ही, सबके खियाए ही, तब से ये उहे बेड पे बैठी ही। बेड आपन इन्हें छोड़े के ना कहो। यही ठंडिया में मने ऊ नहीं मेहरारू हुए, सुबेरवे उठत ही, सारा काम करत ही, एन्हे हुई बेड पे लाए दे दियो, मचिया यस। मचियवन यस नहीं दे दियो बेड पे। रुको, तोहरे जवन निक्कू हैं, उनके लगा हम फोन लगाइत है और कहित है कि रात दिन भर सूतत ही, यक्को अरहवा नाई तूरत ही। मने बताओ, आओ इन्हें लइके जाओ, हम नाई इन्हें राख पाइब। इन्हें काव सिखाए पढ़ाए गया हो? जब से गया हो, तब से यक्को काम नाई करत ही, सूतत ही, आपन लड़िका लइ लियत ही, कबो यह घरे, कबो वह घरे, कबो छत पे जात ही, तो कबो कहूँ जात ही। दिना भर मोबाइल चलावत ही। मने बताओ, इन्हें एक ठो मोबाइल दे के गया हो, पता नहीं कौन मोबाइल, सैमसंग के दे के गया हो, टच वाला। वही मोबाइल में दिन भर पता नहीं काव करत ही। कबो देखी तो बतुआत ही, तो कबो मोबाइल चलावत ही, तो कबो देखी तो कार्टून देखत ही, तो कबो पिक्चर देखत ही। आओ इन्हें सीधे कायदम लेके जाओ, इन्हें हम नाई राख पाई। और उनके जवन हैं भैया, भैया से कह दो यही लागे आवे, इन्हें लेके जाए, हमरे बस की बात नाई है। मने बताओ, ये घर भर के गारी देथिन, एको जने कौनो बात कहि देथिन तो तिनुक जात ही, तिनुक के वही बेड पे जाके सूतत ही। दिन भर के इनके इहे नौटंकी रहत है। मने बताओ, इनके नैहरवा फोन कइके कहि दियो कि इन्हें लइके जाए, हमरे बस की बात नाई है। ठीक है, और हम कुछ नाई कहब, यही फोनवा रखित है, यही सीध कायदे से कहि दियो लइके जाए, और ना लइ गए तो फिर एको करनी उनके रही नाई, इनके हम ताना बोली नाई सह पाई। ठीक, अच्छा रखो फोनवा। कैसे तू फोनवा में इतना इतना बात कहत हो बाप? झूठे के तू आग लगावत हो। मने हम कौन काम नाई करित है? माजित है कि सैतित नाई है कि सबके खियाइत नाई है कि का करित है? तू कबो उनके लगा फोन लगावत हो, कबो इनसे कहत हो, कबो उनसे कहत हो। मने बताओ, हम कौन काम नाई करित है? यह 2 दिन से हमार तबीयतवा खराब है ठंडिया में, यही के वजह से हम नाई करित है कमवा। तो हमरे निक्कू के लगा फोन लगाई दियो कि ये कौनो काम नाई करत ही। अब वो अब्बे हमरे लगा फोनवा लगइहैं तो काव कहिहैं? हमार दुताई चुगलाई हमेशा ये कहबे करेलिन, जब्बे देखो तब्बे फोन लगाए दीहैं कि ये कुछ नाई करत हिन, यक्को अरहवा नाई तूरत हिन, लेकिन हम कुछ नाई कहिला कि जाए दियो, हमार बूढ़ा हुए। ई नाई पूछत ही कि तुहें का भा है, काहे सूती हो, तहार तबीयत उबीयत तो नाई खराब है, ई कुल नाई पूछिहैं। बस जल्दी से फोनवा लगाए दीहैं, फोनवा लगाए के ई बात, ओ बात, नाई करत हिन कौनो काम, इहे कुल बतइहैं। जवन सच्चाई रही, ओका नाई बतइहैं। मने बताओ, हम बेराम होइत है, तो हमें कत्ती दवाई नाई मंगइहैं। अरे वही देखित है, वही ओका, अरे छोटकी जवन ही, छोटकी जब वो बीमार होत ही, तो ओकरे लिए फौरन दवाई लावत ही। जैसे कहिस हमार मूड़ पिरात है, हमार देह पिरात है, तैसे दवैया लेके आवत ही। ओकर रही तो केतना जल्दी जइहैं, झट्टे लइके अइहैं, और हमार कौनो चीज पिराई तब नाई लइके अइहैं। ई कुल बात नाई कहत हिन आपन। जब देखो तब हमरे ही झरखुराई में रहत ही। जे नाई जानी ते कही बस करो बो, यही पूरा गलतिया है। ठीक है, हम चली जाइत है अपने नैहरवा, लेकिन यह घरा हम झाँकइ नाई आइब कि एको नहीं ताक दी घूमि के, कब्बो नाई आइब। अपने जीवन में तो हम कब्बो नाई आ सकित है। यतना यतना बाप लगाइब बझाइब, अब हम जाइत है, अब हम कब्बो नाई आ सकित है।